हमार दिदिया कब आई, कब आई? रक्षाबंधनवा बान्हे का टइमिया निकर जाई, शुभ मुहूर्तवा, तब आई हमार दिदिया। अरे हे बनवारी बेटा, चिंता ना करा, चिंता ना करा, बस अउते होई बहिनी, अउते होई। वो कहूँ गाड़ी वाड़ी ना पाइस होई, वही से दियर होई गए। अरे त या माई, ओका बहिनी का कल्हिया नाहीं आवे के रहा? कल्हिया आ होत, सुबह हमें बान्ह दियत, हाँ, टइमिया निकर जाई तब वो आई हमरे बान्हे। पंडित कहे रहे कि 7 बजे के बाद ना बन्हायो रक्षाबंधनवा, तो कौन टाइम होत बा, देख अम्मा। अरे या बनवारी बेटवा, टेंशन ना ले, टेंशन ना ले, बस अउते होई बिटियवा हमार, अब्बे पहुँची जाए। ए बाबू, टेंशन कैसे ना ली, कैसे टेंशन ना ली? एक तो जीजा जे बाटे, वो निहायता का लोफड़ बाटे, कहन ना कि ले आओ, छोड़ जाओ हमरे दिदिया कहिया, तो ओका अकेले भेज दिहे हैं। जनता हो राही बाटे महिया, कितना लुच्चा लफंगा रहत है। अरे ए बनवरिया, चिंता जिन कर, जैसे हम सियर हन, वैसे हमार बिटियावा सियर है, ओका लुच्चा लफंगा कुछ न कह पइहैं। तोरे जैसन थोड़े बाटे, जोरू का गुलाम बना रहत है, तैं हरदम मोटकी के आगे पीछे घूमा करत है। कौनो बात मोटकी बोली तो तैं जवाब नाहीं दे सकते ओका, खाली गुटर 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 तैं सुना करत ही। हाँ, सही कहो बनवारी के बप्पा। अब देखो, हम मोटकी से कहन ना कि रक्षाबंधन के दिने जाए, बाकी उ गए 8 रोज के अगवे गए, पहुँची नहीं है रे। अरे, बंधन बांधे गई है मोटकनो। हम कहन कि मर मिठाई ले ले, रक्षाबंधन खरीद ले, 2-4 किलो मिठाई उठाई ले जा, बाकी मजाल का है हमार बात सुनिस हुए, काव ले गए जानत हो? ए बनवारी का अम्मा, हम नाहीं जानन काव लइ गा है उ। अरे, उ दुई पैकेट खाली खाली बिस्कुट लइ गा है, बिस्कुट। उहे खवाई अपने भैया का रक्षाबंधन बान्ही। बिस्कुट लइ गा है? इ तैं काव कहत है रे अम्मा? हम सही कहित बा बनवारी बेटवा, सही कहित बा। तोरे मोटकी जौन मेहररुआ बाटे, बहुते कमीनी है, दर कमीनी है। अरे बाप रे बाप, कहूँ हमरो बहिनिया ना आवे, हमें बिस्कुटवे खवावे। हम तो लालच किहा बैठा रहन कि कहूँ के जाने मर मीठा खाए के पाई। वाह देखा बनवारी बेटा, वाह देखा, वाह हमार बिटिया आइ गए। वाह देखा हो तोहार बहिनिया आइ गए, राखी वाखी लेके तोहरे हाथ हम बान्है। ए हमरे बनवारी भैया, देखा, देखा तोहार दीदिया आइ गई, रक्षाबंधन ले आई और ढेर कुले मिठाई ले आई। हाँ, हाँ, दीदिया, आ हमरे बान्ह रखिया, हम कब से इंतजार करित बा, इतना देर होइ गए। पंडित 7 बजे का मुहूर्तवा बताए रहे, और तू इतना देर काहे कर दिहु दीदिया? का करी भैया, कौनो सवारी साधन नाहीं मिला, हम पैदल हुआँ से आइत बा, पैदल। पैदल तैं आवत है दीदिया? अरे बाप रे बाप, तैं हमें बताए होते, हम ले आइत अपन साइकिलिया, खड़बड़हिया साइकिलिया, वही बैठा लाइत हम तोका। अरे बहिनी, तोरे थरिया त बहुत बढ़िया बढ़िया मिठाई देखाए परत बाटे। हम त सोचे ना कि क्या जाने तू हमें खवावे खातिर बिस्कुट उस्कुट लेके आओ, मिठाई ना लाओ। ए भैया, हम तहरे मोटकी मेहररुआ घट गिरी परी थोरे बाटी कि हम बिस्कुट लइके चलबा, उहे मोटकी लइके जाती ही बिस्कुट खवावे। हाँ, हम मिठाई लान, देख कितना बढ़िया बढ़िया भैया, ले खा, खा भैया। अच्छा, हम मिठाई बाद में खवाई, पहले तहार आरती उतार ली। ए भैया, ई बताओ कि तैं नहाए वहाए है कि वैसे बैठा है रक्षाबंधन बन्हावे? ए, तहूँ बहिनी जवन बात कहत है, नहाए वहाए में काव धरा बाटे। अबे 15 दिन भय नहाए रहन, 15 रोज के पहले नहाए रहन, तब एको महीना भी नाई भय, तब काव नहाए ली आज? जाओ हमरे भैया, अरे तू हमरे भैया, दुनियावा के सबके भैया से तू निराला हो, इतना निराला भैया केहू का होइहैं ना। हाँ बहिनी, तब बात कहे तो परफेक्ट बात कहे, बहुत सही बात कहे। अच्छा बान्ह हमरे रखिया, बान्ह बहिनी। ए भैया, हम तोरे रक्षाबंधनवा बांध दिहन, अब तोर हम आरती वारती ना उतारब, काहे से कि तैं नहाए नाई है हमार भैया, 15 रोज होइ गए तैं नहाए नाई है। अब तोरे हम चंदनवा लगाई दी, तोका मिठाई खवाई दी, आरती वारती उतारे हमरे बस का बात नाई है। अरे या बहिनी, बनवरिया नाई नहान है त गुस्सा ना, गुस्सा ना बहिनी, एका पनिया से एलर्जी है, ई नहाई लेई ना, त एकरे दहिया भर अनहौरी होइ जाई, और एकर मैल वैल छूट जाई तो नाई ठीक है। अब मैले ले छुआपा रहत है तब ठीक रहत है। अरे ठीक बा अम्मा, जैसन जेकर सोच। भैया, हम खाली तोरे टीका लगाई दीत बा, टीका, आरती ना उतारबा। अब जहिया नहाए रहबा, जहिया बंधन बांधब अगले साल, तब तोहार हम आरती उतारबा। हाँ बहिनी, ठीक बा रे दीदिया, जवन तुअर मना कहे, तवन तैं कर, मना कहे आरती उतार, मना कहे ना उतार। अब मिठाइया खाए ले हमार भैया, मिठाइया खाए ले। अरे बहिनी, हम खाब काहे ना, मिठाइया खातिर त हम सुबेरवे से ललचान बैठा बाटी। लाव खाइ ली, लाव पूरा थरिया दे, हम पूरा खाई। अरे हमार बहिनी, बहुत मीठा है, बहुत बढ़िया मिठाई है। अपना बनाए रहे बहिनी कि खरीदे रहे? बहुत बढ़िया मिठाई है। अरे बनवरिया, तहीं कुल मिठइया खाइ लेहे, हम्मे न देबे एक्कहु टुकड़ा? अरे जा बाबू, तुहू का बिटिया का धन खाबो? हाँ, बिटिया खरीद के लाहे मिठाई, वका खाबो? अब तहार बहिनी आवत होइहैं, छुलाछन, छुलाछन तहार बहिनी आवत होइहैं, अब तोहरे रखिया बन्हिहैं, तो उन्हीं से तू खाइ लिहो मिठइया बाबू। अरे बनवारी बेटवा, तुहू जवन बात कहत बाटे, वो छुलाछन मिठाई लावत ही, मिठाइया लौती तो छुलाछन काहे बोली जाती? जा हो बुढ़ऊ, जा देखो तहरा बहिनी आवत बाटी कि नाहीं, रहिया ताको जाए का। अरे बनवारी के अम्मा, जाइत बा, देखित बा, हमार बहिनिया बूढ़ पुरनिया ही, मजे मजे आवत होई, अब पहुँची जाई घड़ी घंटा मा। ए भइया, रखिया बन्हवाइ लिहो, हमार गिपिठिया, गिपिठिया हमार लाव दियो भइया। अरे बहिनी, तोका गिपिठियो चाही? हम तो गिपिठिया का कोनो इंतजामे नाहीं किहन है। हमरे लगा तो पैसा कौड़िया कहिए नाहीं बा बहिनी। ए भइया, तोका गिपिठिया तो देहे के परी ना। हम जाब अपने ससुररिया तो हम काव बताइब? लोग पूछिहैं कि अपने भइया से तू काव पायो, तोहरे भइया काव गिपिठिया दिहिन है, तो हम काव बताइ दियब? अरे या बहिनी, हम रामो राम कहित बा, रामो राम, हमरे एक्कहु आना दाना का ठिकाना नाहीं बा बहिनी। तब हम ललचात रहन बैठा मिठइया खाती, हैं, पैसा हुआ त हम पैसा देके मिठाई खाए लिहे होइत। अब हमारे बहिनी लाए तो हम मिठाई खाए के पान। सही मा बताइत बा बहिनी, एक पैसा नाहीं, हम का तोका दइ दी? का रे बनवरिया, त काहे झूठ बोलत है? अब मोटकी खरती त मेर मेर का कुल त लइ आवत है, त बिना पैसा का कपड़ा लत्ता लइ आओ, चीज गहना लइ आओ। अरे अम्मा, तुहू जवन बात कहत हो, हम कहाँ कपड़ा लत्ता लायन है? उ तो ओकरे भइया आए रहे, ओकरे भइया आए रहे सऊदिया वाले, वही मेर मेर के ओका दइ के गए हैं, हम थोरो लायन है, एको हम डरो नाहीं लाके देहन ओका। अहि रे मोरी मैया, हम कुछ ना पाइब। आने राखी बान्हे अपने घर से, हुआ पैदल रहे। अहि रे मोरी मैया। अरे रुक जा बहिनी, रुक जा, तै टेंशन न ले। ई बनवरिया बहुत चालाक बा, वही मोटकी का हाथ पाए बाई हो। हम देखे ना, देखे ना, कहूँ गिपिठिया धरावा बड़ा का है। हम लइके आइत बा, तै टेंशन न ले। अरे या अम्मा, कहाँ गिपिठिया तो नाई धरा बा, क्या जाने उ मोटकी का हुआ, ओकरे भइया लाए रहे, दइ गए है। मोटकी वाला ना लाई अम्मा, नाई आई, उ बहुत बोली, बहुत झगड़ा करी। अब का कुल हम नाई जाने थे, साड़ी रखा बा, गिपिठ रखा बा, पैसा रखा बा, हम कुल लायत बा, दइ दीत बा अपने बिटियावा कहिया। मने हमारे बिटियावा वैसे ही जाई अपने ससुररिया, वहाँ चार मनई पूछिहैं तो का बताई बिटिया हमार। रुक जा बहिनी, रुक जा, त खड़ी रही, हम आइत बा, बस गए नवायन। ले बहिनी, ले हमारे बिटियावा, देख तोका कति केतना बढ़िया साड़ी ले आन बा, इही के अलमरिया में धरा रहा बनवरिया के। अरे बाप रे, कहूँ मोटकी का सड़िया तो नाई उठाए लाई हमरे अम्मा, ओकर भइया दइ गए रहे और रुपयवा ले आई हमरे अम्मा। अरे बाप रे बाप, मोटकी आई तो हमार कचूमर बिगाड़ दी। ए बहिनी, एका हम खटिया पर धरे दीत बा, आ जाइत बा और ले आइत बा तोका खती, हम त टेंशन न ले, हम जौलिक जिंदा हन, जौलिक तोका टेंशन ले जरूरत ना बा। ले बहिनी, ले, ले, हम आपन वाला लान है, हरवा तोका दइ दीत बा। अम्मा बनवरिया का, आ मोटकी का, कउनो नाई धन बा, अम्मा कउनो नाई बा। अरे बाप रे बाप, ये हमरे अम्मा तो लुटाए देत बाटी कुल धना हमरे दिदिया पर। ई कहो कि मोटकी नाई बा, नाई अब्बा हमरे घरे नारद मुनि आइ जाते, नारद मुनि। यह देखा टूढ़ा टूढ़न चौका, कुल धन लुटाए देती बाटी अपने बिटिया पर। कब से हम सुनित बा यहीं खड़ी है, हमार कान पाका होई गए। हमरे भइया आए रहे, हमें साड़ी और रुपया दइ गए रहे, उहाँ ले आई टूढ़न चौ दइ दी अपने बिटिया कहिया। कहित बा चलो नंद हुआ ले गई, कउनो बात नाई, ले लिए भाई। अब हो देखो हरवा ले आई ई टूढ़न ची। ई टुढ़िया जानिस होई कि मोटकी हइये नाई बा, आ चली दइ दी उठा उठा अपने बिटिया का कुली धन। बाकी हम ऐसन हुए न दियबै, ऐसन हम हुए न दियबै। हे टूढ़ा टूढ़ंचा, केतना धन दिहा देत बाटू अपने बिटिया का? दइ दो, दइ दो, कुली धन उठा के दइ दियो। तोरे बेटा पतवा तो हइये नाई है, बुड्ढा टुड्ढा। अरे बाप रे बाप, ई तो भौजी हमरे आ गई। ये तो एक्कौ धेला न देहैं, ये तरह कंजूसिन बाटी ये दादा, एक्कौ धेला न देहैं।